कान्नी कहाँ भगवती गाड़ू चला जात ही कि आवे के नावे ना लेते। आवे आज तो बताई। ए, ईशा के अम्मी। No, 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 no. पैसा द्या, हमका ठेका वाला हमार बेइज्जती कर दिस। हमका दारू पिए का है। पैसा नहीं आया है, आज तू लूट पी के। हमार ठेका वाला बेइज्जती कर दिस, हमका पैसा दे। अबे नान नान गदेले लावे के सब पढ़े लिखे गा नहीं आने, मूत पी के चला आइन। हमका हमार ठेका वाला बेइज्जती कर दिस, हमका पैसा द्या। चाहे बेइज्जती करे, चाहे तोका खुद रख ले, लेकिन पैसा ना मिले। हमका पैसा द्या, हमार ठेका वाला बेइज्जती कर दिस, ओका पैसा देका, अबे और पिएका हमका। चुपचाप लइ जा, आटा पिसाई के लइके आवा, तो आज ही। लावा, कहाँ बा, का पिसाई? ओ रखा चावल के रोटी बनावे का, ओका पिसाए लावा। चल दे भैया, हमार ठेका वाला हमार बेइज्जती कर दी, हमका पैसा नहीं दी। चाउर का दिया, जा पिसा के लावा। चल दे, चाउर पिसाए को। चल, चल दे, पैसा नहीं मिला है। चल दे, ये चाउर बेच के दारू पी गया ऊपर। No, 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 no. हाँ। हमका ले ला। चल दे, दारू पी के आओ आज। हाँ, ठेका वाला हमार बेइज्जती कैसे की? हाँ, हमका ठेका वाला चूतिया समझे है? हम बहुत बड़का राजा ही, राजा। अब भाई देखा, हमारे मेहरारू है, हमका पिसावे का चाउर। चल दे, बेच के सारे ठेका पे दारू पिए, फिर बताई दे। हाँ। चल, गाड़ी में लइ जाके डाल दे पैसा। अरे, हमका का समझे फिर? हाँ, दुकानिया में लागल है जे है। रुक, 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 रुक। तो गिरे जाती है वो। जब देखा तब गिरा दिला। हाँ, हमका थामा। केहू आवतो ना आया है। हाँ यार, इतना गेहूं खेत, गेहूं मकई पड़ा है, बस उहै। केहू खरीद लइ जाए, चली घरे खाना पीना खाई। हाँ यार, केहू आवतो नहीं है। दूरी दूरी तक का देखत है, वो नहीं दिखाता है। हाँ, सही। अरे रुक, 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 ये रुक, ये। चाउर का भाव है? आधा किलो। हाँ? आधा किलो। आधा किलो ना, कै रुपया किलो है? 15 रुपया किलो। अरे दादा, देखा क्या? शराबी के कहाँ से आया? हम चाउर बेचे आए, चाउर। चाउर बेचे आए तो दारू, कांच के बोतल फोड़ दा, साइकिल गिरा दा। का यार? ये कांच के बोतल ना हुआ। ए, लाग जाए। हमरा सब जिम्मेदारी ना हुआ भाई। एमे हमार दारू रही है। अरे भैया, तोहरे घरे में और केहू नहीं है चावल बेचे वाला? हाँ? चावल बेचे वाला और केहू नहीं बा? तू खरीद ले हमार दारू। हाँ, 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 हाँ। उठा, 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 वरना ये दिमाग खाएगी। हाँ। माँ, चाउर के गठरी उठावा। हाँ भैया, उठा। हाँ, चाउर। अरे, हाँ। बस भैया। हाँ, कै रुपये किलो लेबे? 15 रुपये किलो। 15 रुपये किलो? हाँ। चला। आवा। अरे, ओकर आई जा। अरे, हम साइकिलिया लइके जाब। एमू, एमू, बस, बस, खड़ा हो जा। कम्बा, लावा 15 रुपये किलो, 20 किलो आए। 20 किलो गिन दे, कह दे। लाओ। 20 किलो, ई तो 10 किलो लागत है। 10 किलो नहीं है। 10 किलो लागत है। अरे, 20 किलो है भैया। अरे, कानवा में घुसुर जाए। का? ए, चावल ओढ़ा लेता भाई, मुही। बेवड़ा पता नहीं कहाँ चल जाऊँगा। पैसवा लावा, हम जाई ठेका पर। हमार दरियो टूट गए। अरे पैसवा दे तू, जाई हम। ए भाई। तू बनिया हो कि बनिया खोपड़ी के बाहर हो? 100 रुपये बहुत आ जाए। हाँ, जाए दे, 20। ले भैया, 5000 रुपया दे दे। लाओ। हाँ। चल दे। हाँ, चला, चला। जा। ये बस साइकिलिया लेते जा। अरे जा दे ने, साइकिलिया बेच खा ले। चलो, वो आई गए अपने हाथे में। अच्छा खासा कमाई होइ गया, आप 20 किलो गेहूं मिलता है, साइकिल। चला, और ऐसा ना तो और कमाई होइ। दीदी, सही बताई, तू पक्का बेवड़ा रहन। हाँ, पक्का का? वो बहुत कमाई करवाए गया। और वो तो बेवड़ा है, बेवड़ा बन गया। हाँ, पागलो बना देवा साला। चावल इतना ढेर आन 20 किलो। और साइकिल, कमाई ढेर हो गया। साइकिल तो फ्री में मिल गया। हाँ, साइकिल फ्री मिल गया। वो आए ना, ओकर बपवा के आए हैं ना, तो कह दो साइकिल बेच के गए हैं बेवड़ा। हाँ, ये बोल दे, होए नहीं तो लाइक चला जाई है। अच्छा, चला घरे, अब थोड़ी देर बाद आई। ये कहीं रह दीजिए, हाँ? हाँ, रह दीजिए। आज तो चाउर, धनिया, मरचा सब बेच के दारू के देखा आप। हाँ। खाना दे, हमको भूख लागी है। हाँ बिटिया, भूख लागी है। आज तो हम खनवे नहीं बनाए यही। नहीं बनाऊ? नहीं, तोरे पापा गए ने गेहूं पिसावे, अरे चावल, तो हम सोचे कि जान तो आवे तो बनाई। बैठा बिटिया, बैगन वैगन तोड़ लाई, अब फिर आवे आटा लेके तो का बनाई। चला। आओ चली फिर, भूखा नहीं आ? माँ बेटा रे। रुका, तोड़े तो देखी ना। दे, हम देखत हई ना। ए अम्मी। का? या देखा पापा, ये पड़ा है। ले पकड़ बैगन तो। ए बेटा, हो दो ना, फारो पिलाओ ना, इनका हम आटा पिसावे भेजे का हो? ए हो। उठा पहले तू। अरे, क्या हो तो? अरे, आटा वाटा कहाँ बा, चावल वावल? चावल बेच के दारू पी ले। बेवड़ा हो, दारू पी ले है ना, मार देले भूख। अहाँ दारू पियत अहाँ। हाँ? रुक जा, दही झर के ना तू ही रहा, अब ही आवत है तोरे हम बाप ला के भगवती गाड़ू का। तू मुख बताए तू ना होता। का बताई जौन जिंदगी खराब ही है, सारे में पता नहीं कहाँ चला गएन गदिलवे हमार। यही बुढ़ाई दाँव में एकदम हालत डाउन ही है। कौनो काम के न काज के। बाबू? का दुलहिन? ये का करता हो? बेवड़ाओ मुझ पी के पड़ा है, बहुत सब बेच ले हैं। का बताई ओका सारे का, हम पी पी के अपन जिंदगी बेकार कर लेत है। चला देखी तो, अच्छा हमार साइकिलिया ले आवत। साइकिलिया लेके गए रहन, पता नहीं कहाँ गंवाए। लागत है पी लिहिस दारू बेच के। चला देखी तो। चला देखा पड़ा है, एक ही आवा नहीं, एक ही गिर जा गया। अच्छा, चला देखी तो। हाँ, भगवती गाड़ू पी पी के सब पैसा नाश कर देन, खाई देन। मेरे, मेरे। या मरत है भगवती गाड़ू, देखा था कैसे टांगवाए पड़ा है? हाँ? मेरे दारू। अरे, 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 का भाई, का ई नाटक करे आई? अरे, कौन बाप? हाँ, हाँ? पिए हैं। भागो अम्मू। पी ले आप, वो चिंता ही नहीं है। अरे जाता हूँ, तोका हम नहीं जाने। पूछा साइकिलिया चवलवा कहाँ रखे? साइकिलिया चवलवा कहाँ रखे? हमका पैसा ना चले, दारू पिएगा। ला भाई, पैसा दी थी तोका। हमका दारू पिएगा। हाँ, दारू पिएगा, पहले हमार चावल और कहाँ रखे, साइकिल कहाँ गए? मेरे तो पैसा नहीं दो, हमका दारू बनिया के बेच के पी के। देखा था इनका? अरे भाई, हरामखोर पी पी के आपन जिंदगी बेकार कर लेता है। ए, है तू? हाँ? कहाँ बाप है? गदहा का बाप है। गदहा नहीं बता दिया, भैंसी के। पी ले यार, चीन्ह नहीं पावता है। हाँ। हमका बतावा था। के हो तू? चल बे, हो तो के हो? आए हैं से तो इनका सब दुल्हन मार मार के सुधार दिया। बहुत चार सब बेच बेच के यहाँ आए हम मुफ्त पी के पड़ा। ये सब शर्म नहीं आवत। नहीं देखाता। उठा, इनको उठा दे, नहीं, नहीं, ठेल दे नहीं और। चला हो। हाँ, हाँ। उठ बैठ ले है। चला, बतावा साइकिल कहाँ गए? नहीं तो वो पी जाए। कौने बनिया के? सेठ के बेच के आए। हाँ, तो चला, सेठ, कौन सेठ? हाँ, चला, सेठ का। सेठ का पैसे दे हैं। उठा। हाँ, चला। चला यार, तो बताई तो का। तो लड़ पड़ते हैं। आज ग्राहको नहीं आवत है। आज हम घरे वाले खुश हो गए। ए बाबू, ये अपन साइकिल है, ये अपने तो। ए, वो हमार साइकिल है। अपने नहीं आई। साइकिल हमारा। हमारा, तू थोड़ी, ये बेच के गए अंदर बाबू। तो उनका दारू बुड्ढू बनाए दूँ, कितने? ए, 4000 रुपये दो, और हमरे सेठ का 5000 में, 5000 तो नहीं आई जाए, तो 5000 फायदा। हाँ, तो भाई पैसा धरा फिर लग गया, तो साइकिलिया, साइकिलिया। हमारे भतार का तो बुद्धू समझ के दारू पैसा पिया पिया के शीशी मंगा। हाँ, तो वो नहीं आई। सेठ का कुछ कहे जी। ए, हमारे पैसा कहाँ रखे है? दारू पी गए। अरे तो तू थम। अरे जा शांति। पी पी के अपन जिंदगी बेकार कर लेत। ए, अपन पैसा। रुका, गिन ली तो, गिन ली तो। ए सेठ, पैसा दे दे भाई, और पी के आई। ना ले ले, हम तो नहीं रहे, तो कौन लगेगा? चावल का है, बस साइकिल एक दे 5000। तू साइकिलिया ले बाबू, ये ले पैसा ले, ले। हाँ, हाँ, कही। अरे सेठ, तुहूँ को मारत, इन्हों को मारत ससुर का। बाबू। साइकिल हमार दे दे। पहले पैसा दे, दे दे। बाबू, 100 नंबर का फोन लगा, भाई, सब दे देंगे अच्छे से। हाँ, तुरंत अब आई, हाँ, पुलिस बुलाओ। हाँ, बुलाओ, वो बुलाई, तो बुलाओ, आई है। बुलाओ पुलिस, पुलिस बुलाओ। हाँ, बुलाओ, घुस गए, नहीं, नहीं घुसी है। घुस गए, नहीं, पियक्कड़। फोनवा तो हम घरे धरे है बाबू। भले। चला ठीक है, अब वही बाद में बुलाई थी। बाद में बुलाई थे। जा, जा बुलाओ तब आए पैसे। इनकर ही जनम घर दुआर बेच के दारू पिया जा, दारू। चले सामान चला। ए, हाँ, ओका ले जा रे, ओका ले जा। चल, बस तू जा। ए, सेठ, पैसो दे दिया। पैसो के साथ, ए, साइकिल ले जाता है। देखा बच्ची, हमार साइकिल दे दे। पैसा लावा के दे दे। हाँ। तीन सौ दुल्हन पैसा, 5000। हाँ, 5000 ले, 200 रुपया है, एमन चला। उ चावल है। ए, दे, दे, दे। अरे, फिर जा, दे, दे, दे। अरे, अरे, दे, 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 जा, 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 तू जा, साइकिल दे रहा मैं। साइकिल दे। अरे, दे दे बच्ची। पैसा लावा। हाँ, तो जब होश में आएंगे ना, नहीं, नहीं। हाँ, जा। ठीक है। हाँ। हाँ, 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 हाँ।